किलो सूजी और 1 किलो मैदा। 2 किलो तेल सरसों की। 2 किलो खोआ, पाँचों मेवा, 2 किलो चीनी और नल्ला छाने वाला। इतना सामान लावे के बाटे, दे दे, जाए लेके आवे, तब बनाई। का हो? का करत है? अरे देखात नाहीं का करत है? देखात बाटे, आज नाग पंचमी है, जवन सामान उमान ना लावे के। का हुआ? नाग पंचमी है और का हुआ है? तोहका सब ज्यादा पता रहत, नाग पंचमी कहिया है, कहिया रक्षाबंधन है, कहिया का हुआ, तोहका सब ज्यादा पता रहत। काहे पता ना रही, सबके सामान उमान आ गया, आधा खाना बन गया। आधा बन गया? तब का, हमरे अबे कुछ अउबे नाहीं करे। आज है, कल है? आज है। आ जाइए। तब का? का करी बतावा? जाबा सामान उमान लेके अउबा। सामान लावे के पड़े अब? तब लउबा तब त कुछ बनाउब। का लावे के बा? हला पर्ची में लिख के रखे हला। अच्छा, पहले सजो कोई के आए हो, पर्ची उर्ची लेके आए हो, हाँ? यही मेहरारू के एक कमी ही रहत है, पर्ची उर्ची पहले बने नहीं, बिना हमसे पूछे लिख दे इतना बड़ा लिस्ट। तब का करी, तोरे कुछ यादे ना रहत बताए से। अरे जौन लिखबो कोई बजट के बाहर लिख दे, इतना पैसा कहाँ से आए बतावा? बरसात में कोई काम वैसे ना चलत बाटे, तू इतना बड़ा पर्चा बना दे हो। हम जाने ना, जा सामान लेके आवा। हाँ, लेके आओ, लेकिन तोका मीडियम से लिखे के चाही, जौने एकदम होई जाए के चाही पैसे। मीडियम में बा, ज्यादा ना बाटे कुछ। अरे, रिफाइंड 2 किलो लिख दे हो, सूजी 4 किलो, मैदा 4 किलो, सरसों के तेल 2 किलो, खोआ 1 किलो, पाँचों मेवा, चीनी 2 किलो, ये नल्ला का हुआ? जौन छानल जात तेलवा में, और अच्छा। कौन नल्ला है? अब बतावा, इतना तो हमका लागत 20 मनई खाई, 20 मनई, इतना ले आओ। अरे धब्बा नहीं धरा रही, रोज खाया। कौनो जरूरी है, जितना पैसा रहा है उतना ही खर्चा करा ना। हाँ, चला, उतना पैसा बा तोहरे। चला, हम एक कम करके लेके आओ, जानता हूँ, जितना पैसा होए, एडजस्ट उतना करके लेके आओ बस। चला, ठीक बा। लेके चले जाऊ जल्दी बस। से लेके आया। पैसवा? किस पैसवा तू रखे आ हम? पर्ची लेके चले जाऊ, पैसो के लिए है? पैसे तू आपन रखे हो। तो बता दो, हम पर्ची के बना ले कहीं अपनी। जा, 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 अब जाते ही भाई। हाँ, जा। लेके चले यही पर्ची। ये त्योहारवा सरवा एक एक त्योहार पहुंचा रहत है। गुड़िया कतौ आ जाए, कतौ रक्षाबंधन आ जाए, कतौ काऊ आ जाए, ऐसे ऐसे आवत रहे। अब त्योहार चालू होगी ना, अब आवत रहे ऐसे। जाए लेता ही। काका, ए काका। का हो? सबके दुआरे झुलना डाइबे, अपने दुआरे ना डाइबे झुलना। सब दुआरे झुलना डावा बा? हाँ। तू डावा, चला ना डावा। राजू, कहाँ डाउबे? सरवा पूरा पानी लाग बे। एक का दुआरे एक नीम बाटई। का होय पानी, पानी ले तब ऊपरा झूलब, नीचे ना झूलब। डावा, ई आ डावा। देखी पहले। दिक्कत बा यार, पानी ये लाग बहुत ज्यादा ही है। ऊपरा झूलब, निचवा ना झूलब। एक काम करा, दो चार दिन एका सुखाई दे, तब झलनो पड़े अब। अरे काका, जब बीत गया तब डाउबा। अरे यार, एक महीने रहे गुड़ो, एक महीने। एक महीने ना रहे आज। और का? एक हाँ, महीने। दुइये दिन रहा था, आज ही डावा, हम कुछ जानत ना। ए झिंगनवा, जे देख केहू डाए हो झलना, ओइ जे झोल ले। अब दो तीन दिन बाद ये सुखाई जाए ना, तब अपने में डाक झूले। नाही काका, नाही, हम झूलब तो ही झूलब, और केहू खिए जाम ना झूले। कहे पेक दाए ना सुनता, जा भाग जा, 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 भाग। सराऊ ना, इतना केह के अभाव बाटे, एमे झूलिए का जिनके, जब गिर पड़ जाए तब, जा दूसरे वाले झूल ले, जा, जा ना झूले तो बताइए, आउ कटबो करब उनका। जा काका, बरस के बरस दिन मार दे है, अब हम दिन भर मार खात रहब। अब जाते दूसरे का झूलब, वही मटुआ का जब झुलावे के, वो झुलाए, हम झूलब। दिन कपारे पे निकर आए बाटे, अबे तक सामान लेके बहुरन नाय। का जानी कहाँ ग बाटे लावे। पता ना कितना देर लगावत है। का बरबरात हो? उहे तो हमके देखत है, कितना देर से आवत है। इतना सामान लिख दे हो। ला। कैसे इतना कम लाए बाटे? का? हाँ। अबे तो कम लाग बाटे, एक झोला भर के लाई सामान, जितना बा ना, इतना पूर कर। जितना लाई, इतना बहुत बाटे, तू खाली कर लइया बनवा। बस खाली ले जा बनवा, ये करबा। तो ओकर कुल कमाई लाग रहा, पैसा ना लागत? पैसा ना लाग, जैसे रोज बनवावा था। एक ही त्योहार ना है ना, पारी पार त्योहार, वही के जानता हूँ। जितना लाए है, उतना बनवा। अच्छा, ढेर के मांगबा खाए बारे न बताई। अरे तू हमका जिन दू, हम खाबे नहीं करबे। तब तो मुँह धो के बनाए, चला लगबा। हाँ, हमारे काव खाई गोझीवा। हाँ, बहुत दिन दे तू, तब पूछे लागा गोझीवा। अरे खत्म होई गे, लड़कियन खाई लेन, ये खाई लेन, वो खाई लेन, मिलबे नहीं करे को। जब इतना बने उतना नहीं तो पउबा। जब रच के लगबा तब एक दो ठे पउबा। ये रच क्या है? कै रुपये के सामान आए देखा रच तो? के लाई थी, छोनारा लागत 2000 है। सामान लेके आए बताई। अरे हम जानत है। तू जनबू का? 2000 तू लइया बनवा, बस। चलबा बनवाइबा? का अब लइया बनवाबू करी हम? तब का? हम अकेले का ओइमा मटक के मारब का? अकेले बने नहीं पाबू तू? नहीं, हम अकेले ना बने पाब, चला। अब हम चली बनवाई, हाँ? हाँ, चला। लाइक अबू केन बनवाबू करी तू का, बताओ तू। तो का भा? जैसे मैं अकेले खाबै, तू से इतना खाबा। हम ना बनवाब, तू जा वहीं बनवा। तब का मंगाई लू? ना बनवा 100 रुपये। बहुत बा, चला सथवा सथवा बनवावा। हमरे साथ तो राय काम कराऊ तू। सथवा सथवा। लिया के चला करे ना, कहीं ना लिया के जाता। चलिए। हाँ, चला चुम्मा के बनवावा। देखा झिंगनो हो, को लिया लो, बनवा ले जा। हम झिंगनो फिंगनो खेले न जाबे, जा। अरे चला तू का तैयार करा, हम लिया क्या होते झिंगनो, जा। ठीक है। अब यार नहीं, कहीं कहाँ चला गए, बुलावे, बुलावे, बनवावे भी नहीं। चला आवे। अब तो दुपहरिया के दिन लावे में अब घाम लगत है। एक तो इतना गरमत बाटे, घाम कपारे चला आ जाते। पानी का बढ़िया जरा हम बुलावे देखी का। कुछ नहीं, कुछ बनाऊ? कहाँ रहे हा? झिंगनो बुलाओ यार, अब कहाँ रहे? झिंगनो बुलाओ। ए भाई, झिंगन नहीं आओ। कुछ बनाऊ? नहीं, अब कुछ ना बना। ए, चल दे, एक करो पहले। चलो, डाई। अच्छा, का बाहर रखा है? चला, कौरा, कौरा। ए, कौरबू? लावा, पलटवा दा। कौन बाल्टा? बाल्टा ना, कौनवा चलावे वाला, और का? बाल्टा सल्टा का जाने क्या होता है? बाल्टा। ये बाल्टा ना तो कल चल। इतना तू कहाँ अकेले कैसे करत रहू? बताओ तो, अकेले अरे नहीं बने। तब का? अकेले नहीं बने पाऊ? अल्लाह, हम जाते तब बनवा देखी। बनवा जानत हो ना, बना ले। ए, तब। लाइक, वो करवा, बनवाबू करा, तब खाए मिले का मतलब है? दोपहर होई का, जनी का दुल्हनिया बनवत देखत है, सब किए धई चाँक बहा देते हैं। दुल्हनिया, ए दुल्हनिया। का बा? अरे बनाए? बना नाई बाटे, अब चाप ले। ए तो ऐसे लेट सामान लेके आए हैं, घाम इतना तेज भा बाटे, गरमत है, ऊपर से चला आइन खाए, इतना जोर भुखाई के बाटे। अरे, ये जिन बोला, आज बरस, बरस दिन शुभ बोला, शुभ। हाँ, शुभ है बोला ताही। बोलता हूँ, चाप ला। रोज ऐसे बोला, तो आज शुभ बोला। आवा खाए ले। हाँ, ऐसे बोला। बना के दे, जब तक कराइए डाल ले। एकदम गुस्साइत रहा। सब मेहरारू है, लेकिन जिस तू मेहरारू है ना, सब मेहरारू अपने मन से जो करेंगे से अपन रखे रहा है तू। यही लावा, हो लावा, साथे चला बनवावा। काहे नहीं करबा ना जवन है, कुल हम ही करब। कमा के लाऊ करियो तो को ये बने केहू कह दूंगा। चलियो। एक काम करा, इतना बना दे, हमरे गरमत बाटे, हम तो जाते ही, हाँ? तू ऊपर मनो है। जा। दे, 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 बने खा ली। हाँ? दे, दे, बने खा ली। चाय बने, चाय जिंदा, हम जाते ही, गरमत बाटे। तोका गरमत बाटे, हमें नाहीं गरमत है। कूलर लगवा दी? कूलर लगवा दी। फ्रिज लगवा दी। चला बनवा, भौजी जल्दी से बनवा, हल्दी हल्दी करा, इतना भपकत बा। का रे, तोहन के दुई दाएं बोलाए, कौनो सुनता ही नाहीं एनहन। का काका, तू परेशान के यार? अरे, बस तुरका रहा, बने में समय लागत है, अब बनवा तो आज गई, अब ये नाते के साथ तीन तीन जने लाग गई, बन जाए तब मिलत बाटे, बैठे। का वो का करे ले आ गया? का करी? हला सुजिया कौरा हम बना ले जाए, चढ़ाई आई। का चढ़ाई हो? ए जो हम चढ़ाई जात हैं। ये का चढ़ाऊ? ए भगवान के, देवता भवानी का और के का? अरे, ये हम चढ़ाई जात है। हाँ, हला सुजिया कौरा हम जाए चढ़ाई आई बने के। आवा। जितना मेहरारू है ना, खाली ये याद रहत है चढ़ावे वाला। का तो जल चढ़ाई है, का तो खाना चढ़ावे जाते हैं। जा, मेरा काम। ये चढ़ियो। जरा जिन ज्यादा तेज कइके, ना जरूर जाए ना फिर। भौजी, का हा? ई का बनवत हो? ई कीड़ा गोजर बनवत है। का है कीड़ा गोजर? ये चढ़ा जाए। का? ई चढ़ाई है? हाँ, कीड़ा चढ़ाई है। ये कीड़ा उड़ा चढ़ाई जाती। चढ़ा जाते तो का ना पता बा। तू ना जनता। तो का पता रात को ना बनो। तू कौरा हम चढ़ा के आवत है। जा, कैसे जातू, एका चढ़ाई कहू तू, जा जल्दी आओ। हाँ, हम जाते हैं। और जरे ओरे न पावे। अरे, तू ले जा, जरा देख ले। काका, कहाँ से लौटा बाटा? खेते में पानी देखे गे रहे, और कहाँ से लौटा ही? आई कहाँ चढ़ाए जात है? तब हम तो ना चढ़ाए ही। अब बतावा, 2 बजे तक ना भाई चढ़ावे जाता हूँ। तब का करी, जब लेट सामान में लेके आए हैं तो। एक काम करा, जहाँ मन कहे कौनो पेड़े सेड़े में ले जा चढ़ाई दे, लेकिन जल्दी करा, भूख बहुत तेज लाग बा। ठीक बा। ले जा, ले जा, ले जा। ये बताइए, का? कुल तैयार हो गई अपने? हाँ, तैयार एक काम करे, एक थरिया गोझिया, एक थरिया का ना, मतलब वो, का का बनाबा? अरे जौन बने के चाही, गोझिया बनी बा, कचौड़ी बनी बा। कचौड़ी के दुई थरिया दे दे। अच्छा। बहुत तेज भूख लागो, ब्रेडो बना दे। तब तो कुल तोरन खातिर तो है। अरे भूख लाग, पहले हम खा ली, तब उन्हन के देहो। एक थरिया ना लाओ। अरे जवन होई लेके आओ, लेके आओ, जल्दी ले आओ। ठीक बा। एक थरिया ना देही साला, सुबेरे से करोवत बा भूख, इनकर सब बनते ही नहीं है। आज नहीं क्या, अब बैठी बैठ के खा ले तब आप। जाना झिंगन? का हो? बिने झुलना झूले, हाँ। ई जौन गोड़ई के त्योहार ना अधूरा रहत है। और का? झुलना जरूर डरवावा, जानता? तबले मेरी बनवत रहा भाई। काका से जा, कहे, "काका, डावा झुलना।" कहे सब डाए हैं ना, तब अपने के ना झुलाई है, अपने के यहीं पर रहे, अब जौन हमार मेहरारू झूल ले जाना। और का? तो कजरी उजरी गाई है, जानता है, वहाँ अब की सावन में संवरिया, दुल्हनिया बन के आओ हम। हाँ। का भाई होत बा? का होई? हाँ, सुजिया जर गया कि नहीं? अरे। बतियाई जुटा हाथ गया तुसे। अबे कुछ बना नहीं। का का पूछत रहन बना कि नहीं? हमके हाँ बन के बाटे। गैसियत बंद के रे, कहाँ जाई? हाँ। गैसियत बंद के रे, तू कहाँ? बंद करे यहाँ, तब उ जराई के बंद करे बाटा। चला ठीक बा, बेटा। कजरी गावे में जुटा बाटा। ज्यादा ना जराब, थोड़ा सा जराब, एक बनाई जावा। एक काम करा, हम सब जाते ही अब घूमे, तू एक बनवा। जाते ही गोरू के नहवावे पीनी में। काका, कह दिए बना नाई बाटे, जा। ओ भुखाई है? हाँ, हम कहे बना बाटे जो ना है, कतन लइकवा खाई। ये देखत है तू सब कजरी गावे जुटा बाटे। देखा तू आराम से बनवा, कौन दिक्कत नाई ना, हम सब जाते ही अब पीनी में नहाए, ओकरे बाद हमरे से संझा के मैं खावे, तू आराम से बनवा, जान? ठीक बा? जा। ठीक, गुस्सा जिन जानता हूँ, आराम से बनवा, कौन दिक्कत नाई। हाँ, हाँ। हाँ, बनाए रहा। चलो भाई। अब अकेले अटक के हम मरी, अब ना सब जने जिए फुर्सत के चला गए। मुँह चलते थोड़े के बनाऊ, जब रच रच पइबा ना तब सही रहबा। जोने के एक थरिये चापा से सब। जोने एक थरिये कचौड़ी खइया, दू थरिये जोन है गुझिया खइया, अब चपाऊ सब कहूँ। सूजी उजी जराए दिहे बाटे। ए काका, देखा लाए उभान, उभान लाए, चला झुलना डावा, अपने नीम डावा। कहे रहे तोहन के पानी लाग बाटे, झुलनो न परे। अच्छा, एक काम कर, चलो वही पहिया वाले झुलनो डाई दे, नतनियो उभान झूल ले। कुल मिले देखत ही झूलत है, नहीं हो कब से रोवत बाटे। चल, चल, चल।